अबकी के गर्मी कसम खाइ लिहे बाय कि तोहार सकल आधार कार्ड से मैच कराइ के तबै दम लेबै। अब ऑटो रिक्शा वाले वनहू से ढेर सितम ढाए हैं। हम सोचेन कि घाम है, ऑटो रिक्शा बोलाइ ली, ऊ ससुरा मरि गए कान कहाँ, अबहीं अइबै न किहा। ये ससुरे जब आपन नंबर दीहैं तो कहिहैं फोन रखे से पहिले पहुँच जाब हम। का भवा हो बनवारी भइया? कुछु नाहीं यार, एक मिला ससुरे का बैटरी रिक्शा वाले का बोलाए रहेन, ऊ अबहीं देखाई न परा। हे ऊपर वाले, आग लागे, जर जाए ओकर ऑटो रिक्शा, ओकर पहिया उखर जाए, ओकर एक्सीडेंट होइ जाए। देखो, दिमाग तो खराब न करो हमार। अब तुम्हारा दिमाग काहे खराब हो रहा है? अइसा है, ऑटो रिक्शा हमरे हुए, हमही लायन है। तो काहे दियर होइ गए यार? चार्जिंग कम रहा तो हम सोचन चार्ज कइ ली, यही चक्कर में दियर होइ गए। अरे ससुरा। आज सब लेबर लोग किहे हैं छुट्टी, तो हम कहेन लाओ हमही लिहे जाई। अरे यार, मिस्टेक होइ गए का? ई ससुरा गुस्सान हुई, अइसा ना होए लइ जाए बैठाए के कहूँ ताल गड़ही पोखरा में कुदाई दिए। अरे तो तुहका यहाँ तक लावे के रहा यार। रहिया में पानी भरा है, हम कहेन चली बताइ दी, वहीं आइ के बैठ लियो। कल्हिया मंगरे के ऑटो रिक्शा आए रहा यहाँ तक। अरे तो उनके डीजल वाला होई यार, हमार चार्जिंग वाला हुए। नहकै लै लिहौ अइसन रिक्शा जवन मोहारे दुआरे तक ना आवे। मने देखत नाई हो, डीजल एतना महंगा है, वहमें लाग जात है घाटा। ई काहे हो? तू जनतेउ नाई, वहमा सवारी उतरा, वकर झोरा बोरा बैग जो भी लिहे है वका उतारेन। वकरे बाद वो कुर्ता के गहरी वाली जेब में से एक ठू गुटखा के पन्नी निकरिहैं। अउ उ पन्नी चार पाँच दाईं मोड़े रहिहैं। वकरे बाद वकरे अंदर एक ठू 10 रुपया वाला पर्स धरे रहिहैं, वहका निकरिहैं। वकरे बाद वहमा एक ठू 5 रुपया वाली डायरी धरे रहिहैं, वहका निकरिहैं। वकरे बाद उ डायरी पलटै लगिहैं। अब वह डायरी के बीचे में हेरत हेरत, हेरत हेरत एक ठू 10 के नोट मिली। उहो जइसे वका लकवा मार गए हुए। अब वका दीहैं, कहिहैं, "देख लियो भइया, ज्यादा तो नाई है।" अब यतने देर में तुही बताओ भइया, 10 रुपया के डीजल जर जाई कि नाई? अरे तो उनसे कहि दिया करो, थोड़ा जल्दी है। तब कहिहैं जल्दी है तो जाओ, अउर पैसा लिए क होए तो रुको। मनइयो बड़े खतरनाक खतरनाक हुअत हैं ये भइया। दियर ना करो, कहाँ चले क है तुहका, ई बताओ। चले क है सरकारी अस्पताल। अरे लेकिन कल्हिया तो गए रहे हो यार। बे जनतेउ नाई, फ्री में दवाई मिलत है, बुखारे के दवाई लाए रहेन। अउर राती में सुखे के चढ़ि गए हरहरौआ बुखार, अब कहाँ पावे राती में दवाई। हमहू पाइ के मौका मार दिहन चौका, कहन 550 के लायन है कल्हिया, हलो खाइ लियो ई है। अब का करे, लेहे के परा, राती में कहाँ पइहैं दवाई। अब चलित है आज फिरू लइ आई। मने सुखे एतना बउरहा है, कुल पत्तवा पर लिखा रहत है, not for sale. हे भइया, वह ओतने हुसियार होते तो दुइ चार ठू दर्द के गोली, दुइ चार ठू बुखारे के धरे न होते। हाँ, दुइ चार गोली तो यह कुल के घरे बहाए रहे के चाही, रात बिरात कउनो कामे लाग जाए तो। हाँ, तब का। हे भइया, हम्मे हुअत है दियर। तो हमही किहे हन का? तब दियर काहे किहे हो? चलो। थोरेक रुका रहो तो, काम है तनी भर। कस काम है यार? एक बोरा गेहूं लइ चले क है, दिए क है पीसे का, अउर साइकिल पंचर है, ऊपरा धइ लिहे, वैसे लइ चलब बनवाइ लेबै। अउर थोरेक भूसी धरा रहा 30-40 किलो, ओका बेचे क है। अउर चार्जिंग ओतने खर्चा होई तो झिनकुआ के अम्मा का बोलाइ लेई। अइसा है भइया, ई चार्जिंग वाला ऑटो रिक्शा हुए, पिकअप नाई। बड़ी विडम्बना है ये भइया, पावत है तो सोचत है तार लेई। काहे, पैसा नाई लियत हौ का? जे पैसा दियत है, उनके करेज दुखात है, जइसे फ्री में दियत है हो। अइसा है, चले क होए तो बताओ, नाई दूसरे का बोलाई। दूसरन का बोलाइ लियो भइया। अरे तो तुहे का भय, आखिर में काज कइ के आयो है एतना दूर चल के। यही लिए तो सोचत हौ गर्ज है अनके। अरे नाही, अइसन कउनो बात नाई है। आखिर छुच्छे लौट के वापस जाबो चौराहे पर, वैसे लिहन चलो हम्मे। ऐसा है, खलिए चला जाब, लेकिन तुहका न लइ जाब। हे, बड़े बेवकूफ हो यार, आखिर खलिए जाबो तो हमहू के लिहे चलो। कही तो है, फोकटे में चला जाब, लेकिन तुहका न लइ जाब। एकर पैसा नाई बाकी रहा, और कौनो का बोलाइब तो पुरनकौ मंगिहैं, और कौनो का बोलाइब तो अइहैं तो तुरंत, लेकिन पुन्नौ मंगिहैं। अरे भैया, लिहे चलो यार, 10-20 एक्स्ट्रा दइ देबे। ऐसा है, 10-20 में हम्मे खरीदे नाई हौ, धरे रहो आपन 10-20। ससुरा, बना काम बिगड़ गया। पता नहीं ऊपर वाले ने हमें किस घड़ी में बनाया था। साला, सोना छूता हूँ तो माटी हो जाता है। का भय हो बनवारी भैया? कुछ नाई भैया, ऑटो वालेन के चढ़ी है चर्बी, इनका बुक करावे और लइ जाए और पैसा मांगे तो मरबो करे। ई का है भैया? ये यही पात्र हैं हो, फ्री में चला जात हैं, लेकिन सवारी नाई लइ जात हैं। भले बताइ दिहो पहिला में, हम जाने होइत ना तो अइबे ना करी तो फोनवे में मारित 20 जूता तुहका। तै काहे अंगिरात ही बे? ऐसन है, अटौआ लइके हम ही आयन है हो। आय, काव कहो? तो थोरे देर पहिले के आवा रहा? उ रहा होई केउ टाइम पास करे वाला। फोनवा तू हमर ही पे लगाए रहो, 9804024005। हाँ, हाँ, यही पा तो लगाए रहेन हम। ई हमार नंबर हुए। तो ई थोरेक देर पहिले जवन आए रहा, ई के रहा? जैसे तू बालू पेरत हो, लागत है वैसे उहो बालू पेरत है। रहा सत्यारे, कहिस होई चली टाइम पास है कइ आई। ओकरे टाइम पास के चक्कर में हमारे टाइम पास होइ गए। अगर आज गेहूं नहीं पिसाया मैं, तो मोटकी हमें पीस देगी। उहे ठीकौ है, हम चलित है अपने राही। तू कूटा पीसा जाओ तब्बे नीक, तोहार कामे ऐसे है। का बताएं ससुर, हमारी इतना किस्मत खराब है हो, बना काम बिगड़ जात है। मने हाथी बैठ के जाइत है तो कुत्ता काट लियत है।